मस्त मस्त किड्स, मक्कू और सुक्कू का कार्टून। का दद्दा, बिल्कुल चुप्पे-चाप बैठे हो, कुछ बोल नहीं रहे हो, का बात है? और आखिर का करें बेचारे, बैठन रहे तो जवानी चली गई बोलने वाली, अब बुढ़ापा आ गया है, बैठना ही पड़ेगा। अरे, अब इतना बुढ़ापा नहीं आ गया है कि कुछ बोल नहीं सकते हैं। अब का बोले बताओ, अब बोले क तुहैं बा, बताई हम? चाय वाय मंगाओ, बिल्कुल सन्नाटा छाए बा चारों तरफ। चाय वाय हम ना पीबे, तुहैं पिए क बा अगर तू मंगावा, हमसे ना कहा। हमें सुबेरे से संझा तक यक्के टहल बाय, केवल चाय पीत ही। चाय पियत पियत हम अकताई गई। तो चैया बहुत पियत है का दादा? अब हम पूछे के बा, दिनब तो ई होटल बैठा रहत है, 20-25 कप तो होइन जात होए कम से कम। अरे, अब ठंडी आई गे बा, ज्यादा चाय वाय ना पिए, ना दिक्कत होइ जाए। और ठंडी में चाय पिए में भैया समस्या खतम होत है कि समस्या बढ़त है? अरे, ज्यादा चाय पीहे तो ज्यादा पेशाब लागे। बुढ़ापा बेरी रात में उठे उठे में परेशानी होत होए, एक मारा कहत हई। हमें परेशानी होए त हम तुहैं बलावे थोरो जाब रतिया मा? हमें ना बलौबा अगर तो खटिया मुतबा, और कौन चारा बा तोहरे पास? अरे, वह खटिया मूते, घरे मूते, दुआरे मूते, पिछवारे मूते, ओमन तोहे कौन दिक्कत बा? तू काहे परेशान होता? अरे दादा, घरा वही रास्तों में परत है, वही खटिया बिछा के सोवत ही हैं। अगर खटियो मुतिहैं तो आवत जात हमें सबका गंधाए ना? अब भैया, अगर तोहे इतना गंधात है तो आज रात से तोहे एक बगल खटिया बिछावा और रात भर रखवाई करा कि मूते न पावे खटिया पे, होइ जाए चाहे जवन। अरे, अब इनका जहाँ रखवाई करे के बा, वहाँ कहीं ना पावत है, ये दादा खटिया रखइहैं। अरे भाई सिक्कू, तू चाहे जौन बतियाए, लेकिन संभार के। काहे, अगर हमार भांडा फूट जाए तो ठीक ना है ना। अरे भाई मक्कू, तू बिल्कुल चिंता ना करा करत है, हम ऐसे माठा मारी थी कि घी के घी निकल जात है, दही वैसे बना रहत है। हाँ तो ठीक बा, अगर कुछ यार वार बा तो तू जाना, तोहार काम जाने। अब भाई सिक्कू, तू कहिए से घी निकारे लाग्या? अरे, बात बहुत लामे सोच बा, तू ना समझबा। तो चला देखी थी आखिर कब तक ना समझी थी हम। अरे, ई सिक्कू और मक्कू खेला है, एका समझब सबके बस के बात ही ना है ना। का हो मक्कू, ऐसे बतियावे करबा, चलबो करबा? समझिए ना देता का बज गए, आज ड्यूटी पे ना जवैया हा का? नहीं भाई सिक्कू, चला, ड्यूटी पे ना जाबे तो कैसे काम चले? ए दादा, एक ठी चाय बने के लेके आओ, बिल्कुल गर्मा गर्म। मामला कुछ गरमा है, तबे काम बने, ठंडा पड़ा बा बिल्कुल। हाँ, हाँ, ठीक है भैया, लेके आवत हई। और इन्हन सारे कवन ड्यूटी करता है, अब हमें पता करे के पड़े। अरे, जवन करता तू का करत्या, मक्कुआ और सिक्कुआ के पीछे कानी का बाजत है? अरे, अगर तू इतने लायक होत्या तो ई कमवा हमें थोरो करे के परत। अरे, चहिया लावत आग ना हो, कितनी देर लगौबा? बस भैया, लाई गएन। अबे सिक्कुआ, गड़िया थोड़ी तेज चला, नहीं ड्यूटिया छूट जाए हमार। हम बिना खाए रह सकी थी, लेकिन बिना ड्यूटी के ना रह सकी तो। अरे भाई मक्कू, फोर व्हीलर पे बैठा, हेलीकॉप्टर पे बैठा ना है, उड़ाई दी तुहैं। अरे यार सिक्कू, ऐसा ना कहा ना, हेलीकॉप्टर खरीदे पड़ जाए हमें। अरे जानत है मक्कू, दिल्लगी बहुत खराब चीज होत है, एमन आदमी कुछ भी कह सकत है। तो हेलीकॉप्टर खरीदे का आता है, एमन के गिने खुद हेलीकॉप्टर बन जाता है। अरे भाई सिक्कू, अंदर में एंट्री कैसे मिले? का सोचता खड़े खड़े? अरे एंट्री ऐसे मिले कि चला पहले बाथरूम में, वहीं बुलाओ अपने करिश्मा का, वहीं आज तुमसे मिल लिए, और कोनो चारा हमें देखात ना है ना। हाँ तो ठीक है, चला बाथरूम में। अरे करिश्मा, सुनती हा हो, हम मक्कू होई आए ही तोरे बाथरूम में, आवती हा कि ना? अरे बताए दिया कि सिक्कू सथवा में आए भाई। चुप सारे। हाँ, हाँ, वहीं खड़ा रहा, हिला डोला ना, ज्यादा शोर शराबा ना करा। हम आउब जरूर, लेकिन थोड़ी रुक के। हम अपने बाबू का वहीं खाना दे के बाबू सोवा ना आए हैं। अब भाई मक्कू, वहीं कितनी देर लाग सकत है? अब चाहे जितना देर लागे, नदी में हलिगा हा तो पौंड़ के पार तो करइन का बाय। का बिटिया करिश्मा, अपने बाबू खनवा दिहू कि ना मही? नाही बाबू, दिहन ना, लेकिन जात है दिए। हाँ, हाँ, जा दे के आओ तुरंत, हमें तुमसे एक ठी बात बतिया एक बार। आ जात है फिन। का भाई मक्कू, कितनी देर लागे? अब हमरे डर लागत बा। डर तो हमरे लागत बा, लेकिन काव करी, हमरे बस मा थोड़ा बा जाए के हम उठाए लाई। अब तोहार बात बा, तू चाहे जौन करा, हमार बात होत तो हम उठाए लाइत। ये सारे कवन हुआ जौन बाथरूम में भुसभुसात हैं? कहूँ हमार शक सही तो नाहीं होत बाय? जाई बाबू क कमरा में देखी तौ। अहो देखा, बाबू त हियाँ बिस्तरो पड़ा है, हियाँ करिश्मो नाय ना, हियाँ कहूँ खनो ना रखा देखात बाय। जाई बाथरूम में देखी तौ, हमें कुछ गड़बड़ झाला जनात बाय। अरे यार, इतनी देर बाद आए हा तू, उतनी दूर खड़ी हा, थोड़ी पास आवा। पास तो हम अउबे करब, लेकिन पहले तू ही बतावा, हमरे ताईं का लाए हा? अरे हम बतावत हई, तोहरे ताईं का लाए हैं। अरे भाई मक्कू, भागा हो। अरे भाई सिक्कू, हमहू के ले चला, ना त हमार मोटाई पतराई में बदल जाए। अब तुहें हम खाना दिए के ताईं पठाएन तो हियाँ तू मिलना करे चली आयु। अब बाबू हमें माफ कर दिया, हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दिया, अब दोबारा ऐसी गलती ना होए हमसे। माफ तो हम तुहें बाद में करब, पहले चला तू बाबू के कमरा मा, बाबू के सामने पेश हुआ। अब समझेन कि इन्हन सारे कौन ड्यूटी करत हैं और का इनका गंधात है। रहा बेटा सिक्कू और मक्कू, बताई थी तुहें हम।